फुलवन में शोभे गजरा, अखियन में शोभे गजरा। चल भैया, केसी पूछ के अमवा तोरत हा तू? केसी पूछी? हाँ। केसी पूछी बतावा? केसी पूछ के तोरत हा? हम लगा रहे, का लगा फरिये? का लगा है? और काबर का लगा खोद के? कौनो निशानी बा तोहरे ये? यह बा, यह देखा, आमे पेड़, आमे पेड़। ई? और को? देख रहा, कोपरा देखा। देखो। तोहरे? काहे मारता है? तोहरे? हमारे यहाँ देखा, नाम लिखा, देखा है। ए। ए ना गड़िया में डाल देब तोहरे। अरे भाई, कौन जाई? समझा? एक बात तो बता। हम देख ले, समझा? देख, देख। हम जाब अदालत में। अदालत तो जाबे? समझाई दे, समझा? अदालत जाबे हाँ, तू? जाब। अदालत जाबे? जा। अदालत जाबे? हाँ, जाब। का करबे? हाँ, का करबे? तू का चाहत हा तू? मैं बताई देब तोहका। आय? आय? हमका बतावा तू, हम एका इतना जतन से पाले ही ससुर का आम। जतन नहीं, पतन पाले हा तू, बतावत हा। अब एका काल लगा है, जैसा फर गया जाई। तो बचऊ, बात सुना। हाँ, बतावा। घरा तोहर कहाँ है? या, ई घरे मारे या। ई नीचे वही। ई? और को? ई? और को, ई भटवा के दिखाई या घर या। ई घरे तो? और पूरा जंगल ही हम रहबे करे थे। देखते हा या आम, आम या आम। एका केला ना समझा, ना कहा केला या टाई। आम या। देख पहले कितना आम फरा बा। ई आम। ध्यान से रखबे पहले में। ई आम फरा बा? और को? तू बिना फालतू में मार दे यार। अच्छा। सही, सही। तो का यार, का दिखात भाई? तो दिखात तो का बेफालतू मारे है? और को? हो देखा, और ये देखा। कहाँ देखी बताओ, कहाँ देखी? अब यार, बोला। कितना मारता होता? हम जाब अदालत में, समझा? तो का हम ना, तू कैसे पूछ के अमवा तोड़ता है? अपने आप पूछे। अपने आप से? और को? गुजरा नहीं क्या? हट, हट, हट। गुजरा हुआ नहीं, आम तोड़ रही, मार। तोरा तो कर ले जा, हम अपन आम तोड़ब जा। अबे माना ना तू। ना मानब जा, हमारा में हम तोड़ब। भाग ले, भाग ले, भाग ले, मनाई। ना भागब जा। भाग ले, कहा तहीं, भाग ले। हमार आम है, हम तोड़ब, कुछ जनित ना है हम, समझा? कैसे तू लगा रहा भैया अमवा? जब बताओ देगा, काल लगाए है। मार दिमाग ना सनकाओ ना, मैं तो कहीं अमर कह देब। समझा? हमका अमर करबे? और को? हम जानते हैं। बतावा। हमार नाम है सुलेमानी झंटा। आ जौन जौन कंटा मारी थे ना। उसको सुने ता नाम। बात सुना। अरे जौन जलीम करा का? तीन दाएं जेल में बन चुका, हो चुका है, तीन दाएं। सात दाएं के, सात दाएं के बाटे हम। सात दाएं तू का है? और का? तू, तू? और का? मुँह ना बात हर जाए लेके। बहुत तगड़ा बा। समझा? तू जा जानत है? हाँ, कहाँ जाए बतावा? जा चाहो जौन कैले है, तू जा लिखवाए दे। हम देख ले, समझा? तो हम देख ले, चाहे मोबाइल में देखे, चाहे देखब यूट्यूब पे। तो देख ले। हमका यूट्यूब पे देखबे? और का? दिलीप comedy show, Dilip comedy show. Search एक देख ले हा, समझा? तोर नाम है दिलीप? वहीं बाटी हम, देख ले हम। तो का? और हम तो कम देखू ले, समझा? कौन हो दिलीप ओसन है रामपुर के? उहे समझ, उहे हम कहत हई। उ साला लफंगा घूमत हो का, ओकर कॉमेडी बनावत हो? और का बहुत तगड़ा बनावत, देख ले चाहो तू। जा, दे, दे, एरी सुन ले। हाँ। ओनहु के मारब, तुहू के मारब। जो मार के मनई नहीं चला जाए। मारल बात करे? नहीं, तू का कइ लेबा मार? तोहका पता है, ये तो का अमर ना कह देब, बताया हमार नाम। हमका तू अमर करबे? कह देब। हमका? कह देब। कह दे। कह दे? कह दे। जाए दबने का बाद में। अरे तू ना। हाँ। समझ रहे हो? देखता है, जाई आमे सब, एक एक आमे पे हमार नाम लिखा है। देख पहले हमें। तोहार नाम लिखा बा? देख ले हमें, का हम लिखत है? हो देखा, वो माछी, माछी है का उ? अरे यार, ये माछी है का उ? ये दतिये। माछी है का उ? माछी है? दतिये, दतिये। माछी, माछी है? माछी है, मगरमच्छ है वो। मगरमच्छ है? और का, देखते हैं, हम पतिये, जन झुराई गया। ये बार अपना भर जिया है, समझे? ये जान ले, हम जाब, तू मनबे ना। हम जाब अदालत में, तोका देख लेबे। जा, जा, तहीं अदालत में हाँ, जा, जा, जा। हट, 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 हट। ससुरिया नहीं बुझे रहो, हम तोरे में अदालत में जाती हैं, अदालत इस मोहल्ले की। अदालत में नहीं है ना बढ़िया। जाए जौन करे के कइले मार जाते ना। नमस्ते जज साहब। हाँ। कहाँ से आवत है? ई फाट पे इसके बहुत दूर से आवत है हम। जानत है? हाँ, हाँ। हम लगा रहे आम। नमस्कार। हाँ, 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 हाँ। नमस्कार। नमस्कार, जय राम, जय राम, नमस्कार। जय राम। सिपाही, इसको साइड में कराओ थोड़ा। क्या समस्या है तुम्हारी? सर जी, हम आम लगाए रहे। हाँ, हाँ। अमवा जानत है, जैसे हम आज लगाए अमवा, वैसे सजोल फर गया। उहे हम गए तोरई। हाँ। ए जने आयन कहत हैं, केस हो मैं तू अमवा तोड़त है। समझत है कि नहीं? हाँ, हम समझते हैं। बोले रहो, बोले रहो। एकदम। हाँ, हाँ। तो हम ही कहेन, अमवा हम लगाए रहे, कैसे, काहे तू तोड़त है? हाँ। तो आयन हमें इतना मारे ना। हाँ, हाँ। हम पता ना कहाँ चला गए, हमें कुछ पता नहीं लाग। हाँ, हाँ। हाँ, हाँ। के मुन्ना भाई है? अरे हम सुन रहे हैं, बोलो, बोलो। अच्छा। जानता? इतना मारे हैं ना, देहिया एकदम मेंगुर मांगत बे। मेंगुर? और को? इतना मार देन, समझे? अगर आज पर दिखाई उनका हम कहे बाटी अमर कइ देब, जिंदा ही अमर करब, जान लेइहैं वो। यानी ठीक। तुम दोनों में झगड़ा लड़ाई हो गई है? एकदम बहुत तगड़ी भई बे। तुम बहुत खुरपंची आदमी दिख रहे हो। सही? हम वही हबे की। ऐसा करो तुम। का करी? तुम्हारा घर कहाँ पड़ता है? जामताली में मोड़वा बा, ऐसे ऐसे रास्तो बा, ऐसे। सिपाही, इसका रिपोर्ट लिखो, पूरा बायोडाटा, नाम लेके अंगूठा मारो इसका, उसके बाद इसका लिख के और दोनों को अदालत में पेश करो। अभी इन लोगों को समस्या मैं दूर कर देता हूँ। के हैं सिपाही हैं? हाँ। बहुत तगड़ा बाटे। इनका बियाह भवा कि नाहीं? ये तो दाहिने हाथे के लिखत हैं। लिख ले। सिपाही, इसका रिपोर्ट लिखो, अपना नाम, गाँव, सब पता आता बताओ उसको। हमार नाम है राम धुन्नी। बहुत तेज लिखत है। जानत है? राम धुन्नी। तीन बार लिखे, हमार नाम ना भुला जाबा। और बताई, गाँव जामताली क मोड़वा बा। जे पहले हुआँ जात मोड़वा ना, मुँह के भल तुरंत गिर जात है। समझे? ठीक बा? लिखे कि नहीं आया भाई? हाँ। ठीक बा, लिखे रहा। और लिखे? जिले ओतहातपुर। ओतहातपुर। बगलिए बा ओतहातपुर। लिखे, लिखे। अरे रच्चे पिछवा, हमको यहाँ सिर पे चढ़ अरे सर जी, आ रहा हो। ये कौन है? ये कौन है? अरे वो दरबान है। जवान बेन आलीन है, लागत बा, एस हमको तो लागत उड़ जाबा का आज? तो अरे उड़ेंगे नहीं, तुम अपना रिपोर्ट लिखाओ, नहीं अभी तुमको ना ठीक है। ऐसा धारे में अंदर डालूंगा ना। और जानता, हमको इतना मारे हैं, हमें इतना मारे हैं, देहिया मार एकदम मेंगुर मांगत बा। राती काल मेंगुर मांगत, सचो के पहिने मांगे लिया कि कान के हैं कि इस बार इतना मांगिस, इतना मांगिस, सब दे नहीं पाए, इतना मांगिस, समझे? हाँ, हाँ, सिपाही, हो गया इसका कि नहीं अभी? हाँ सर, लिखवा देन। हो गया? हाँ, ठीक है, हो गया तो चलिए, अभी वो दूसरे आदमी को लेके आओ, उसके बाद इसका क्या मैटर है उसको देख कर फिर क्लियर कर देता हूँ। जज साहब। हाँ। चलिए अब। हाँ, चलो अभी। समस्या का हल हो जाए कि नहीं? ऐसा समस्या का हल करूंगा ना, हाँ, हाँ। जिंदगी दोनों को बर्बाद हो जाएगी। अरे भाई, इतनी तगड़ी करबे? मतलब सही हो जाएगी। अच्छा, अच्छा, अच्छा। चलता ही फिर। बहुत तगड़ा घाम बा, चला लगता ही नहीं रच्चो। अरे? चश्मा तो यार लेंसो लगाए है। दिखात बा कि नहीं आया कुछ? अरे यार, दिखात बा? यार? हमको क्या समझते हो? भले झगड़ा करके आइए ना, तुहूँ जेल में भेज देब, समझे? सिपाही, इसका देखता है, बटा ये खोल दे ऐसे, इसकी ऐसे। जिंदगी मारो एकदम खलास हो जाए। आओ, जाओ दूसरे आदमी को लेके आओ। जज साहब, चली? चलो। जय राम। जाओ, जाओ। नमस्कार। जज साहब, चल रहे हैं। कैसा पागल आ गया है। ए, सही से हाँको बेना, तुम यार कैसा नौकरी कौन को दे दिया तुमको? हैं? बेना सही से नहीं हाँक रहे हो, दरबान बने हो। अच्छी तरीके से बेना हाँको ना, इससे ऐसा सस्पेंड करेंगे ना, कढ़ाई में मछली मारते फिरोगे। ऐसा है, उसका रिपोर्ट लिखे हो ना? हाँ। ऐसा है सिपाही, जाकर सालों को दोनों को लेके आओ पकड़ के यहाँ पे। साला ऐसा ड्रामा बता रहा है, ऐसा बम्बू पेलूंगा आज ना, दोनों के खटिए खड़ी हो। जाओ तुम, जाओ। को जाने दिया, नासे को नहीं। तुम जाओ, जाओ सिपाही, जाओ लेके, दोनों को लेके आना, एक को नहीं लाना। भाई, कैसा सिपाही है यार, कैसा आदमी है? इसकी नौकरी तो गई है पक्की। जाओ, दोनों आदमी लेके आओ।